धई दिहिस। बिट्टी, ए बिट्टी, बूढ़ा, ए बूढ़ा, अरे बूढ़ा टूढ़ा, कहाँ मरि गइउ? का बा रे दुलहिनिया? ई बतावा बूढ़ा, का हम कुलि घरन का नौकरानी हुई? हाँ? हमका नौकरी लिखाइ देहे हा कुलि घरे? अरे का भा बहिनी, एतना भड़की हयू? का होए बूढ़ा, खाए के थरियवा यही धई दिहू, एका माँजि नाई पाइहू कि वही हाथे माँजि धोए के धई दी? हे भौजी हे, माई नाई खाए रही, हम खाए रहन है। अच्छा, त फुलवा रानी खाए के धरे हैं। दिना भर में चार दाईं खात हिउ, अब खाए के थरियवा नाई धोए पाउतू कि वही लागे धोए के धई दिया? ई तोहरे हाथे मेहंदी लाग गए बाटे, नाई धोए पाइहू। अरे भौजी, खाए के चली गई रहन पानी पिए, अब्बे लइ जात ही धोए डराऊ, काहे एतना चिल्लात हयू? अब्बे ना देखे होए त ऐसे परी रहती। हाँ, अब पूछित के खाए बा त बतउतू ना कि हमहीं खाए है, उ तो कहा दिया खिली हन तुरंत। अरे बहिनी, का एतना बोलत ही हमरे बिटिया का? रहे दिया अब्बे, हमहीं धोए के धई दिया अब्बे। तू धोवा बूढ़ा, चाहे तहार बिटिया धोवे, लइ जा जल्दी धोए माँज के धरा। हम ये केहू के नौकरानी नाई लागी है, खाए खाए सब जनी धरा, हम माँजी माँजी बटुअर बटुअर धरी। हाँ? कही थी बहिनी, खा करा वही हाथे धोए दिया करा तुरंते, जाना थू तिनचे भर में बिगड़ी जात है। अरे माई, उनका खाली झगड़ा करे के बहाना चाही बस। अब अबही खाए के उठती नहीं है, हम कहन जाई पनिया पियाई तब माँज दिया थरियावा। चला हटावा बहिनी, जाए दिया, बोलती है बोले दिया, ले जा थरिया वरिया माँज के धई दिया जा। अजनी का पतोहू से डरात हिन, जेतना डरात हू ना ओतने में डरुआवत हिन तुहका माई। आ चल बहिनी, छोड़ हटाव, जाए दे, जौने में उ खुश रहे उहे भले बाय। ए माई, आज दखिनहा भौजी के बेटउआ के बरही हुए। जब स्कूलवा से आवत रहन ना, त देखन है उनके घरा खूब नीक के सजावा बा, झंडी वंडी लागी बा, और उनके नैहरवा से बहुत मनई आए हैं, बहुत भीड़ भई बा अम्मा। अब हमसे मिली रहिन ही, कहिन कि चला बिट्टी, अब्बे तोहरे घरे आउब नेवता जनावे। आज की जान नेवता रहा है माई भौजी खिया। चला बहिनी, ठीक बा, आज नेवता बा, कम से कम खाना बनावे से छुट्टी मिली। हाँ? तुहसे कही थी माई कि खाना वाना बनावा ना करा, उनके गर्ज होए तो बनउबे करिहैं, लेकिन नाही, हम चली जाई थी पढ़े, तो तू बैठी जात हू चूल्हा बार के खाना बनावे। इतना खपड़ी पे ना चढ़ावा पतोहू का, नाही तो तुहसे एक दिन अपन साया धोती कुल छंटवाई ले। अरे नाही बहिनी, का करी, जौने में उ खुश रहे उहे भले बा। देखा तू ना हरदम नकुना सिकोड़न रहत है। अच्छा बहिनी, ई कुल छोड़, जा पेटिया मा से हमार नवकी धोतिया निखारी लाव, लाव पहिर ओहिर के तैयार होइ जावा जाए। अब्बे अउतिन होए दखिनाही बलावे। का रे माई, अबही नेवता नाय मिला, पहिलेन तैयार होइ जाबी। अरे बहिनी, घर घरान में कवन नेवता अगोरे के बा, उ त जानते है ना नेवतवा मिले जरूर। घरे घरान हुए त काहे न नेवता मिले। ठीक बा माई, जात है तोर एक धोती निकाल लाउब नईकी और एक सूट अपनो निखारी लाई, पहिर के तैयार होइ जावा जाए। बूढ़ा, ए बूढ़ा, वाह देखा लागत बा आई गई दखिनाही। जिज्जी, ए जिज्जी, अरे दखिनाही आओ, यही बैठी है हमरे सब। ए अम्मा, आज हमरे बेटउआ के बरही हुए, त कुल घरन का नेवता दिया थई। बिट्टी से बताए त रहन है, रही हम मिली रही। हाँ भौजी, हाँ, अम्मा से हम बतावत रहन बही के। अब हे अम्मा, माइक वाइक लगवाई दे हई, सोहर वाहर के प्रोग्राम होए। हाँ बहिनी, हाँ, सोहरवा न होए त कैसे लागे कि बरही हुए। त हम ही कहत रहन ना अम्मा, बिट्टी कह दे तू चलती पूड़ी उड़ी बेलवाए अउतिन तिनची समकिया रे। और तुहू तिनची जल्दी चली आयो, काहे से सोहरवा गावे के बाय। अब बुढ़ऊ से कह दिहू कि खनवा जब खवावे लगिहैं त आए के खाए जइहैं, और तोहरे दू जनी खाए पी के तब्बे आए हुआँ से। और वैसे बड़की जीजी ताई लेहे आए परसउआ। ठीक बा दुलहिनिया, तई चल, अब हमरे सब आवत है तुरंत तैयार होई के। ठीक बा अम्मा, तैयार होई के आवा, जाई हम ललका वलका जीजी के बलाई ली। हाँ हाँ, जा जा जा, हमरे सब आवत है। हे बिट्टी, जा हमार नवकी धोतिया निकाल लाव पेटिया मा से, पहिर ली और तहू तैयार होइ जा हाली से, फिर चला जाए। हे बूढ़ा, कहाँ मार उछर का माछर भय हयू? कहाँ बहिरियाती है, कहाँ चली हयू? अरे दुलहिनिया, दखिनाही नेवता बही जनाई के जाती बाटे, आज ओकरे बेटउआ के बरही हुए, वही जवैया है। कहाँ तू जाती है बूढ़ा, हना लिया, आगे दहरा खेलावा, यहीं बैठी रहा खटिया पे। हम जात हई नेवता कै आउब। अहे बूढ़ा, आशा ना लगाए के बैठी रहू कि हम तोहरी ताई परसउआ लइके आउब। चुपाई मार के चूल्हा बारी के बनाई लिहू, खाई लिहू दूनो जनी। सब्जी त बाय ना, टमाटर हुए, टमाटर के चटनी पीस लिहू और रोटी पोई लिहू, खाई लिहू प्रेम से। हाँ? हम जात हई दखिनाही खिया सोहर वहर गाय के, खाना पीना खाए के बढ़िया आराम से आउब। एक जनी खाना बनाई लिहू, एक जनी भैंसी कोयर वोयर खवाई दिहू, पानी वानी देखाई दिहू। बुढ़ंचा नाही त मार उछर का माछर भय है, सड़िया निकाल लाव, लहंगवा निकाल लाव, पहिर के जाई बरही में, बरही में जइहैं बूढ़ा। आही रे मोरी माई, सोचे रहन आज चूल्हा फूल्हा बारे से छुट्टी मिली बा, तवन चली फिर चूल्हिए में मूड़ खोसी। चुपाई मारे रहा भैया, चुप मारे जाए टकलवा वकलवा। दहिजरू पुतऊ, अबले माई रही त नाई रोवत रहे है। जैसे गई तैसे पाँ पाँ करे लागे। जानत हिन कि केहू के लगे टिकत नाई, तब छोड़ के हरदम कूदी रहत हिन, यहर वहर भागी रहत हिन। अरे बहिनी, चुपाई मार ले, जा देखू धरा होए किचनवा में दूध, भगवान गरमाई के लाया पियाई दी, भुखान होए तब रोवत बा। माई, तू ऐसे हइये है, तोहरेन जाति भौजी ऐसे करत हिन। नहीं उनका हिम्मती रही, अपने मन के चली जातिन, वो तुहका आर्डर लगाई के कि बनाई खाई लिहो। अरे बहिनी, जा तू ले आओ तू दूधवा, तुहू का जानी का। अरे चुपाई मार लेते भैया, तुहू का जानी का सुर्रियान है, हूँ हूँ करत है। हने ले माई ले, ले ठूस दे वही मुँह में, ले ढकवा ले। लिया हैया काटू, लिया, लिया, पिया, ढकवाला। तोहर माई तो चली गई नवा नवा झाड़ के नेवता खाए, आ तू हमरा सबका खा। हाँ? यह मन कहत बा मारी फुरा टकलवा, टकलवा फूटी जाए। मटकब अपना तो चली गई मटकत के नेवता खाए। हैं, नींद भर के गदहा छोड़ के चली गई हमरे सबके कपारे। जब जानत हिन कि नाई टिकत केहू के लगे, त लइके नाई जाए पउतिन। अरे बहिनी, लड़िका लइके चली जइहैं त फैसनवा कहाँ से झरिहैं? हैं, सब जानी ना जइहैं कि लड़कुअरी हैं, गई हैं छरकुअर बन के, लौंडिया बन के गई हैं। रहै दे, हटाओ, जब ना पिए दूधवा त रहै दे, लइ जा धर वहरी। लइ जा तिनची टहराई लाओ दुआरवा उआरवा, अब्बे की जान चुपाई जाए। देखाई लाओ चिरई उरई, देख मुर्गी उर्गी चुनती होइहैं, देखाई लाओ। टहराई ना, घुमाई लाओ इनका टकलहू का। इनका माई कह के गई कोयर खवावे का, गोरून का पानी देखावे का। अब्बे वका न करब त और चिल्लइहैं। हैया काटा मारे बा, कान खाए लेहे बा एकदम। गुस्सा हमरे लागत बा माई, बताई दियत हई, हाँ। लइके ना जाए पाइन ही, यही प्या प्या लगाए बा कब्बई से। अच्छा हटू, रहै दे, रहै दे, दूधवा पियावे का लइ जाई, हम ही टहराई लाई तिनची कहूँ। अब की जान चुपाई जाए। चुपाई मारे रहा भैया, चुपाई मारे। चला चिरई देखाई लाई तुमका, चला, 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 बांदर आए बा भैया, बांदर चला देखाई लाई। चले हमार नाती, चले हमार नाती, ना रोवे भैया। ये मन कहत रहा नेपोलवा धई के हुरी दी वही के मुँहा में, बंद होई जाए मुँहे। टकलहू का। जाई खवाई दी कोयर वोयर, पानी वानी देखाई दी भैंसिया का। नहीं अउते भर में हमरे ऊपर चढ़ी बैठी है मटका। हाँ? एक जने यहाँ खाई लेइहैं, पी लेइहैं, निकल लेइहैं कल्ले में, चौराहा पे जाए के बैठी हैं। दिन भर यही में हम जरी। लिया, दकिया के फोन आवे लाग। लावा देखी तो के हुए। अरे, ई तो हमरे माई के फोनवा हुए। हेलो, हाँ माई, प्रणाम। अरे बिटिया, ये सैती ना तू एक्को नाई फोन करती है, ना कौनो हाल चाल दियती है। कैसे हयू? अरे माई, हम ठीक ही है, यह घर के टहली में भिरानी रहन। अरे बहिनी, चली आउ तू दुई चार दिन की ताई हमरे हियाँ, बड़ी तकलीफ में है ये सैती। चाहे आउ तू बहिनी, दुई चार दिन हमरो सेवा पाती कई जाती। उठी बैठी नाई पावत हई बहिनी, बड़ी दिक्कत ही हुआ था चले फिरे में। काहे ना आउब माई, अब्बे आवत हई आज हम। बिटिया भई के तोहार सेवा पाती ना करब त के करे? अच्छा सुना बहिनी, अगर तोहरे बूढ़ा के तबियत ठीक हुए, घरे दुआरे कौनो परेशानी ना हुए, तब आयु। बहिनी, अगर तोहार बूढ़ा उढ़ा परेशान होइहैं, तब ना आयु। एकाध दिन की ताई भले चली आयु, देखाए सुनाए के फिर चली जायु। जानिउ बहिनी, अगर एकाध घंटा की ताई आवे दिए, तो एकाधे घंटा की ताई चली आयु, तब के चली जायु। अपने बूढ़ा के तकलीफ ना हुए दिहु बहिनी। हम तकलीफ भले उठाई ली बहिनी, लेकिन अपने बूढ़ा के खुश सकेहे रहिउ। अरे माई, त जनती नाय, अपने बुढ़िया के हम डराइत नाय तिनचो। बुढ़िया के हम कुछु जनबे नाय करित। बुढ़िया माने जीरो, बुढ़िया के थोड़ो हम डराइत ही। अरे नाही बिटिया, ऐसा नाय करे के चाही, गलत बात ही हुए। बूढ़ पुरनिया हुए, जवन वे कहे तौने करा करा। अरे टहलिया तो हम करबे करी थी, मोला का करे डराई बूढ़ा का? जैसे तू माई हुआ वैसे वनहु माई हुए, का करे डराई? अरे नाही बहिनी, बियाह गवन होई गबा, ओनही कहे में रहा करा। चल ठीक बा माई, आज हम आवत हई। और 2-3 दिन रहब तब फिर वही लगे आउब। ठीक बा बहिनी, आवा, मुला अपन मनमानी ना करियो, पूछी ताछी लिहु सबसे तब आयु। पूछे तो हम पूछ लियब माई, अगर बूढ़ा मिनहा किही तो हम मानब थोड़ो, हम चली आउब। हाँ? अरे नाही बहिनी, पूछी ऊछी के तब आयु, अपने मन का ना आयु। अच्छा ठीक बा माई, धर ते फोन तो बताई। मायो हमार वैसे बाटे, का जानी का डराई बूढ़ा का, बूढ़ा कौनो जैसे बाघ हुए हमन का डराई। जात ही कपड़ा उपड़ा भर लिया झोरा में, बिहाने चली जाबे हम, का करे केउ डराई, नहीं तो। हाँ? मलकिन, हे मलकिन, तनी एक लोटा पानी ले आउ तू। पानी वानी बाद में पिया, पहिले हमरी ताई जा साड़ी लेके आवा, हमें जाए के बा नैहरे। का रे मटकी, तै हफ्ता भर मा रोज नैहरे जाए के तै तकवान रहा थी, कौनो से चक्कर वक्कर चलत बा का रे नैहरवा मा? तोहार दिमगवा खराब होई गा बा का? नाही नाही, हमका त लागत बा कौनो न कौनो से तोहार चक्कर ही चलत बा। हे लेखा बस चुप्पे रहा, नहीं पकड़ के अब्बे बरवा बरवा उखाड़ी लियब तोहरे का, जान लिहा। नाही नाही, जब देखा तब तुमका खाली नैहर ही नैहर, 24 घंटा तोहरे खाली नैहर में ध्यान रहत है। एका ना पूछा कि कौनो दिक्कत तो नाई ना, कौनो परेशानी बा, कहूँ तबियत तो नाई खराब बा, एका ना पूछबा। अच्छा अच्छा, कौनो दिक्कत परेशानी होई गा बा का रे मोटकी तोरे नैहरवा में? केका तकलीफ ही बा? केउ बीमार उमार होई गा का? माई के तबियत खराब बा, फोन किहे रही ही। अरे मालकिन, माई के ताय त हमार करेजा फाटि जात है, जैसे हमार माई वैसे तोहार माई। तब काव करबू? करे काव बा, लेके चला हमका छोड़ के आवा, और काव करबा? चला ठीक बा मलकिन, चलत है पहुँचाए आउब 2-4 दिन की ताय, अपन रह लियो, अपने माई सेवा वेवा कइ लियो तब आयु। नहीं, पहिले जा हमरी ताई साड़ी लेके आवा नई नई, तब उहे पहिर के चलबे। ऐसे ये पुरान पुरान साड़ी पहिर के जाई? अरे तो जा तू ना माई से कहा, का हमसे कहती है? का करे तोहरे माई से कहे जाई? बियहवा तुमसे भवा कि तोहरे माई से? अरे, अरे मालकिनिया, बियहवा हमसे भवा मानत है, लेकिन पैसवा तो माई धरे बाय। कहाँ हमरे लगे पैसा बा तोहरी ताई साड़ी खरीद दी? पेंशन वेंशन आए होए माई के, खेतौनी के पैसा वैसा आए होए, जा देखो, कहि दे लाई दिए सड़िया। अरे हम कही थी कि हर दाई नई साड़ी पहिर के जरूरी बा नैहरे जाए का, पुरनकिन पहिन लिया। हाँ, पुरनकी पहिर के चली जाई। देखा तो है ऐसे ती होली नकचानी बा, हमार सहेली वहेली आए हुई हैं, अब्बे देखिहैं हमका, त कहिहैं यह पुरनकी साड़िया पहिर के फिर आए हैं। का कहिहैं बतावा सब जनी, का सोचिहैं? अच्छा ठीक बा मोटो, जा फिर माई से कहि दिया लाई दिए साड़ी वाड़ी, तब वही लगे लेके चली छोड़ी आई। हम ना जाब तोहरे माई से कहाए, जा तू ही कहा। कमात है काव कह दिया था, तोहरे लगे इतना पैसा नाई ना कि अपने मेहरी के ताई साड़ी खरीद दिया। अरे हाँ मालकिन, खुट पुट कुछ मंगावे के रहे तो ओकरे भर का पैसा रहत है हमरे लगे, उ सब कहबू तो भले लाई दियब। जब कहा साड़ी वाड़ी लिए के ताई तब उतना पैसा ना है हम धरे रही अपने लगे ना। जा, जा माई से कहि दिया, अब्बे लाई दे माई। जितना कहत है उतना करा मोटकाऊ, जाके माई से कहि दिया और जाके लाई दिए साड़ी, तब वही लगे लेके चली। और नहीं कहि दिया चली ऐसे पहुंचाए आई साड़ी फाड़ी, झमेला खत्म करा। अच्छा जात है कहा तोहरे माई से, नीक साड़ी न लइहे तो बताऊ। ई मेहरारू तो मारे बा एकदम हमका परेशान कइके धई देहे बा। जाए देखी गाड़ी वाड़ी में तेल वेल बा। दुलहिन, ए दुलहिन, आवा सड़िया लाए आए तोहरी ताई। आवा दुलहिन, देखा बड़ी बढ़िया साड़ी लाए है तोहरी ताई। देखा दुलहिन, तोहरे मन के बाय कि नाय? ई कवनी साड़ी लाए है यू? कत्था लायक साड़ी नाय लेके आए है, ये साड़ी पहिर के जाए लायक है हम? अरे दुलहिन, का भय बा, इतनी मस्त साड़ी लेके आए है, नए डिजाइन के चली बा, पहिरबू तो बहुत नीक लागे। बहुत नए डिजाइन के लाए है, उहे पुरनका डिजाइनिया हुए, काहे लायक बा? ये हम तो बहुत दाएं पहिर के फार चुकी है। अरे भौजी, नीक तो बा, इतनी बढ़िया लाल लाल साड़ी लाए है नम्मा तोहरी ताई, पहिरबू तो तोहरे ऊपर बहुत अच्छी लागे। आ तोहार माई लेके आए है तो बखान तो करबे करबू ना। ए, ई का वाला है बूढ़ा? अरे दुलहिन, उ बिट्टी के ताई सूट लेके आए है। अच्छा, तो एकरे माने गए रहे हमरी ताई साड़ी खरीदे, आ वही वतने पैसवा में सड़ियो खरीद लिहू, सूटवो खरीद लिहू। कुल पैसवा लगा के एक ठो कौनो बढ़िया साड़ी ले आए हो तू बूढ़ा, तो नाई ठीक रहा। कौन जरूरी रहा इनका सूटवा खरीदे के ताई? दुनिया में सूट धरे पए हैं, का करिहैं सूट लइके? हमरी ताई उहे खरबकी खरबकी साड़ी खरीदी लाई बूढ़ा, अब बिटिया ताई बढ़िया सूट खरीद के लइके आए हैं, फैंसी वाला। अरे दुलहिन, तोहरे सड़िया से बहुत सस्ता बा उ सूटवा, और तोहरे सड़िया के पैसवा महका नाई लेहे है। बिट्टी हमार वजीफा पाए रही, वही वजीफवा के पैसवा धरे रही, कहिस जाती हम आई भौजी ताई सड़िया लावत, हमरी ताई एक ठो सूट ले आयु। हाँ, उहे पैसवा देहे रही, अपने पैसा के नाई खरीद के लावत है। अरे बूढ़ा, अब तो खरीदिन लाए है, अब तो कहबे करबू कि उनके पैसा के नाई खरीदे है। काव भा रे मलकिनिया, चले के बा कि नाय चले के बाटे? नाय हम जाई कौनो काम देखी। तोहरे आसा बैठा है हम दोपहरे से यहीं। काव चली उ छिन्ने गाड़ू, यह साड़ी लेके आए हैं तोहार माई हमरी ताई, ये साड़ी पहिर के हम चलबे? देखत है भैया, 800 का इतनी बढ़िया साड़ी लइके आए है, कहत है हमें नीकिन नाई ना। का भाई बा मोटकऊ, नीक तो लागत बा, और के साड़ी पहिरबू? तुहे ज्यादा नीक लागत बा तो तू ही पहिर लिया हैया काटू। तोहरे दुनिया भर के नौटंकी आवत है, कैसो कैसो माई लाए के खरीद के देहे बा, त दुनिया भर का नखरा देखावत है। चुपाई मार के लै लिया और पहिर के चला। साड़ी ना पहिरब भल बा, लेकिन वो 800 रुपया वाली साड़ी हम ना लियब। ना लेबू तो चला मोटकऊ, चला वैसे चला। जात है बूढ़ा, धइ लिया अपन साड़ी, चाहे अपने बिटिया के दइ दिहो। ई बुढ़ंची जानबूझ के हमरी ताई है सस्ती वाली साड़ी लाई थी, जौने हम ली ना। अरे मोटकऊ, तिनची तमीज से बोला, तोहार सास हुए, जैसे तोहार माई है वैसे वनहु तोहार माई हुए। एक तो वैसे हमार दिमाग खराब हवा, और ऊपर से ज्यादा हमका ज्ञान ना दिहा, का बताई दिए थे ना, अब उल्टा सीधा नहीं करे। चला हमरे माई के पहुँचावा हमका, हमें ना लिए बा साड़ी वाली, हम ऐसे चली जाब। वैसे जाबू तो चला मोटकऊ, चला। का बताई बहिनी, अपने हिसाब से हम अच्छे समझ के अपने पतोहू ताई खरीद के लाई थी, लेकिन उ कब्बो हमार लावा सामान नाय पसंद किहे बाय। हमसे तो जवन लाड़ी से लड़बाई किहिस बहिनी, हमरे बेटउओ से बाजत बिया। का रे माई, ई बताओ, काव तै चाहत है? हाँ, काव चाहत है? अरे काव भा बेटवा? मने त काव तै चाहत है कि हम ये घर में ना रही? अरे काव भा, कुछ बताउबो करबी? गए रही साड़ी लावे वकरी ताई, त का करे बहिनिया के ताई सुटवा लावे लागी हूँ। और लौबे की हूँ त का करे देखावे लागी हूँ का मोटकी का। अरे भैया, हम जितना पैसा लइ गए रहन उनका सड़िया खरीदे ताई, उतने पैसा उनकी ताई सड़िया लइके आयन है। और ई जौन सुटवा लेहे है, उ तो बिट्टी वजीफा पाए रही, तब ओकरी ताई सूट लइके आयन है। एक बात तुहे बताई दी भैया आज। हाँ बताओ माई, का बा? ए भैया, केतनो नीक काम कइ दी हम तोहरे मेहरारू के साथे, लेकिन ओकर मुँह कब्बो सोझ नाय रहत, टेढ़े रहत है। अब का करी माई, कहत बिया जौन पहिरे है उहे पहिर के जाब। बताओ, बेइज्जती करावे जाती है हमार। बताओ, कौन बादर रेखवा साड़ी लेवइया है मैं, इतनी बढ़िया साड़ी बा। चल माई, ठीक बाटे, सड़िया हम लेहे जात है वही डिक्की में धइ के, और जब उनके माई पूछिहैं तो कह देब का करी, खरीद के त लाए रहन है, पहिरबे नाई किहिन। चला ठीक बा भैया, धइ लिया डिक्किया में, लइ जाए के लेहे जा। ठीक बा माई, हम जात हई, अब पहुँचा के आई थी का मोटकी का। अकेले पतोह बा न बहिनी, वही से एकर रंग नाय मिलत। हम बहिनी केतनो नीक कपड़ा इनकी ताई लाई दी, केतनो बढ़िया खाना बनाई दी, लेकिन ये फीह जरूर लगइहैं। हरदम बिचकौतिन रहत है बहिनी, हम तो ऐसे एकदम परेशान है। जब ये अपने मूड़े माथे हुए, कुल खरीद खरीद अपने लइके आए, तब एके दिमाग सही हुए। जब अपना पैसा लगा के सामान खरीदे ना, तब भल इज्जत करे वके। गई जाना, घर में शांति होई गई। अरे बहिनी का कही, सोचे रहन एक्के पतोह बाटे, बढ़िया शान से राखब, लेकिन ई तो लागत बा मारे एकदम हमार इज्जतिये बिगाड़ के धई दे। जेतना इज्जत रही गांव भर में, लागत बा ओतना कुल खत्म ही होई जाए। का हो बूढ़ा, अबहीं ले बैठा का लेहे हयो? अरे जानती हो रही होबू कि हम चली गयन। अब तो हम चलिन जात हई, अब का डराबू? अब तो अपने मन के करबे करबू दूनो जनी। तो का करे जाती नहीं यहाँ, ना जाना ही हरे। बड़ी डरा वाली बनी है। नंदी हुआ तो नंदी खान रही हो, ज्यादा चिबिर चिबिर बोला ना करा बीच में। हाँ? हना लिया अपन नाती पूता सम्हारा, एका हम हुआ टिटिहरी लइके ना जा पी पी करे है रोजे। हे बूढ़ा, तनी लड़िकवा के हमरे ढंग से देखियो, अगर हमरे लड़िकवा कुछ होइगा ना, तो तोहर मुँह उहा तूरी डराऊ पकड़ के, एका जान लिहियो। हाँ? का कही मोटकऊ, यही हमरे सामने तू हमरे माई के मारे के धमकी देती है, मारे में कहूँ जाना सही होई जाबू। जात है बूढ़ा, ठीक से देखियो सवाचियो। हे बिट्टी, जा कटोरी में तीन तेल लाया आवता, और एका मीज ऊंज दी, और दूध भल्ला एक डिब्बा पियाए वाए दी, सोई जाए, तब वही लगे टहल बहल करी। का करे, एका लिए लागी हूँ माई, कह दिया रहा लइके जा, घुमंडा मारे गए ही लइके ना जाए पाई नी। अरे जाए दे बहिनी, हम दिया खेलिया बे का। हाँ, पर काहे है तबे तो हरदम हरदम ऐसे छोड़ के चली जात ही। आ जा रही जाए अम्मा, हमार तो लड़िकन बिना एक मिनट जियरा ही ना मानत। का जानी कैसे हई बड़की दीदी जवन छोड़ के चली जात ही। अरे दखिनहा भौजी, चाहे जब चाहे जहाँ जइहैं, लड़िकन का लइके कब्भो ना जातिन, यहीं छोड़ के जइहैं, ये नहीं के भरोसा। हम तो ना लीते, हम गुस्सा के मारे हम लीते ना, हम कहे जा, मन कहे लइके जा, मन कहे बैठाए दिया, हम खिलाओ बोलाओ ना। ये माई हमार जवन है ना, ये बहुत अपने पतोहू के बहुत मोहाथिन। हैं, पतोहू जवन एक दाईं कह दे ना, तब नहीं मानी लई है। खपड़ी पे नहीं चढ़ाए हैं, तब वो खपड़ी चढ़ी है, ना इतना चढ़ती। बतावा बहिनी, इतना नीन लड़िका छोड़ के केउ जात है भला? बिट्टी सही कहती है अम्मा, तू ही बिगाड़े है उनका आदत है, तू ही बिगाड़े है। आ तो का करी बहिनी, कुछ बोली थी तो धाई खात है, का हम करबै करी। हे अम्मा, एक बात कही, बुरा ना मानियो, तू शुरुए से अपने पतोहिया के चढ़ाई दे है। मार दुलरावती रहिउ, हे दुलहिन बर्तनवा न माजा, हे दुलहिन खनवा न बनावा, हम बनाए लियब, हे दुलहिन ई न करा, ऊ न करा। दुलहिन कपारे पे चढ़ी गई। अब भोगा। अरे बहिनी, ई खाली कहे के हुए कि हम मूड़े पे चढ़ाए है, उनके दिमाग हुआ तो वही ना समझती। बतिया तो सही कहती है अम्मा, लेकिन ना समझती है तो का करबू? हुआ देखा, हमहू का जानी का आए के यहीं का बोधन करे लागेन। हे अम्मा, मिर्चा धरे हुआ तो दुइ ठू दे दिया हमका, जात रहे पकौड़ी छाने। जा दिया खुरे बेटी, किचन में हुए तो लाके दे दे दो चार ठो। ये तो और रोजे पहुंची रहथिन धनिया मिर्चा मांगे। आवा चला दे दे किचन में बा। चला अपने नाती के तेल लगाई दी, मीज दी, बुकवा लगाई दी और दूध पियाई दी। हाँ, गरमाई के त हमार भैया खेले। हाँ, काजर वाजर लगाई दी। न रोवा लल्ला, न रोवा। बैठा यहीं, जात है हम दूध गरमाए के लेके आउब। 2 मिनट यहीं बैठा, हम दूध गरमाए के लेके आवत है झट से। हाँ, तेल वेल लगाइन दे है, अब दूध पी लिया, बस सोई जाबा। ए बेटी, जल्दी बतलाम दूधवा भारू, रोत बा भैया, भुखान बाय। आही रे मोरी मैया, हमरे लड़िका का अकेले बैठाए के कुली घरे फरार है। आही रे हमार लल्ला। ना रोवा हमार लाला, ए हमार करेजा, आ जा हमार भैया। भूखू लाग बा भैया, दादी दूधू नाई दिहिनी। ले भैया दूधू ले। रहा दिया बुढ़ंचा, रहा दिया अपन दूधू फूधू। हाँ, जा पी लिया अपने। हमरे लड़का के ही दुआरे बैठाए के माई बिटिया जाए के पूरी कचौड़ी गांठती रही हो। अरे नाही दुलहिन, अबही इहे तेल वेल लगाएन, मूड़े पे तेल धरेन, काजल लगाएन, तब गए रहन दूध लावे। हम कहन लाई के दूधवा पियाए दे। अब बिट्टी गई रही कोयर काटे। रहा दिया बूढ़ा, बस करा, हमका ज्यादा सफाई ना दिया। केतना तू हमरे लड़का का ध्यान रखत रही, सब हम जानी थी। आही रे मोरी मैया। इतना विश्वास नाय रहत मोटका, का करे छोड़ के जात हूँ हमरे माई के भरोसा? काहे से हमरे माई के मोह माया हइये नाय ना, तुहिन एक ठो मोहात हूँ अपने बेटउआ का। उछिन्नी गाड़ू, तू अपने माइन के वारी से बोलबा, हमरे वारी से थोड़ा बोलबा। तोहरे सबसे बातें करब बेकार बा। चल भैया, चल तनका दूध पियाई है। एकदम बौराई गई बाई मोटकी। माई त चिंता ना करी, एकरे बाती त जाइस ना। उल्टा सीधा कुछ बोले मोटकी त हमसे बताए, बताओ भी इनका मोटका को। अरे नाही भैया, पता है हुए कुछ बोलिन दई है त दुई बात बर्दाश्त कइ लियब। केहू से बताए बदनामी नहीं हुए। हाँ, यही माई की जाति तब बढ़ती नहीं है, माने यही नहीं जाति बढ़ती है, खपड़िया चढ़ती है सबके। अच्छा बिट्टी, भूख बहुत जोर लाग बा, लाओ कुछ बनाए बनाए हो खाई ली, जाई कामे पे। हाँ, बनाए है भैया, सब्जी भात रोटी बनाए है, जा खाई लिया जा, दुल्हनिया से कह दिया खाई ली। तू सुधरबू ना माई, चाहे पतोह केतना तुमका गरियावे, चाहे तुहे कुटबई करे, तब तू का मोहाबू। सही कहत है बहिनी, तै सही कहत है, ये नहीं चढ़ाए नहीं है खपड़ी पे। अच्छा चल माई, चिंता ना कर, हम देख लिया मटकी का, और जा अपन जौन करे खोए कर, जात ही हम खेते। काव करे इनका बा भैया, जाई दुइ मुट्ठी घासी वासी ले आई, भैंसिया चारा होई जाए, गेदहरे के मारा कहूँ जाए ना पायन है। ठीक बा माई, जा ले आओ, हम जात ही कामे पे। ले जा बहिनी, निपलवा धई दे और पढ़ी वढ़ी हो। एक आध बर्तन वर्तन मांज लिहू, बाहर वहार लिहू, नाई भुन भुनाई है तोहर भौजी। जाई हम घसिया काटी लाई। अरे मोरी माई हो, एक बोझ घास काटत काटत एकदम थका लाग गए, बड़ी जोर भूख लाग गई बा। हे बिट्टी! का बा माई, घसिया काटी लाए? हाँ बहिनी, घसिया काटी लाएन, भूख बड़ी जोरी लागी बा। जा देखा तोहार भौजी कुछ बनाए हुए, कह दिया परस दिए, ले आवा खाई ली तो दुइ कवर, तो तिनची आराम करी। ठीक बा माई, जात हई, जाई हाथ गोड़ धोई की आई तो खाई। यह देखा सोवती है। भाभी, ए भाभी, भाभी, ए भाभी, का बाय? भाभी उठा, अम्मा के खाना परस दिया, घास लेके आ हैं, भुखान हैं। ई बतावा, तोहरे हाथे में मेहंदी लाग गई बा, हाथे में तोहरे घुन लाग बा, तू ना खाना परस के दे पावती है माई का अपने? अरे भाभी, हमार पेपर हुए वाला बाटे बिहान परसों, हम पढ़ती रहन है, जाई पढ़ी ली। देखियो ना पढ़ के मास्टराइन बनी जा। तू ना दे पावती है अपने माई का खाना वाना, जा दे दिया, हम ना जाब दिए हुए। सोवत रहन, सोव भारू कही दिही। मने हम पढ़ाई छोड़ के जाई खाना दी माई का, तू सोबू ऐसे। हाँ, हम सोब। बुढ़ंचा एक ठो साड़ी ना जब हमरी ताई नीक के लाई के दई पाई, तो उनका सेवा कराई जा। जा, वही करा अपने माई के सेवा। आ दोबारा हमका जगवाए आयु ना का बताई दिया थई। अरे काव भा रे बिट्टी, काव भा? काहे बाजत है तनहन? बिटियावा तोहार कम परत रही बूढ़ा बाजे की ताई, तुहू आई गयू बाजे। अरे दुलहिन, जवन नियम कानून हुए वही के हिसाब से चला। सबेरे उठी जा करा, पूजा पाठ कर लिया करा, भगवान का गोड़ धई लिया करा। अरे बूढ़ा, अब हमें नाई करे बा भगवान का पूजा पाठ। पूजा करत करत, गोड़ धरत धरत तो तोहरे यस सासु मिल गई हमका। हाँ? सबेरे उठ के नहाए धोए लिया करा, खाना पीना। चुप्पे रही बूढ़ा, चली जाए हियां से ना, हमार दिमाग खराब हुअत बा, बताइ दिया थई। जाओ ही अपनी बिटिया के सहूर सिखावा, हमें रहे दिया सिखावे। अरे माई रे माई, कवन सहूर संस्कार सीख के तू आए है बहिनी, यही से बोले के चाही। अरे बूढ़ा, तू ही से सीखे है ई कुल, हाँ, तू ही से सीखे है, सीख के ना आए रहन, तू ही सिखाई देहु कुल। अरे राम हो राम, जय बात ही बोला, सब पट्टे जवाब दे दे हैं, यह जन के माई सिखाए हैं। हाँ, हाँ, जा, हमार माई सिखाए बा। बतावा, हमार बिटिया आई तुमका उठावे कि चला खाना दे दिया, तो तू ऐसे बाजे लागे। हाँ, वही तुम्हारा माई बिटिया आए है, हमका मारे, मारबू हमका, मारबू। बतावा, माई हमार कुल काम करे, ये वाला के सुनवे। चुप्पे चली जाए हियां से, नंदी हुआ तो नंदी खा रही हूँ, ज्यादा हमका ऑर्डर ना दिहू, बताइ दिया था। हाँ? चल रे बिट्टी, चल, चल, ऐसे लागे कौनो फायदा नाहीं ना। जाते पढ़ हुआ, हम जाती अपने परसी के खाई लिया। उछिन्नी गाड़ो, मनहु हमरे जीव का लागी रहत है, आ ये माई बिटिया इनहु हमरे जीव का लागी रहत हिन हरदम। ना उठब, कुछ ना करब, ऐसे सोउब, जेकर मन कहे करे। हाँ? नहाए धोए लिहन, लावा आज मंदिरे चली जाए। अरे माई हो माई, आज इतना सबेरे कहाँ जाती बे हमार पतोहिया? देखी तो। जय काली माई, जय काली माई कलकत्ते वाली। अरे मोरी मैया हो, हमार पतोहिया पूजा करे आए बा, ऐसे अच्छी बात का होई। हे काली माई, हमरे बुढ़िया के जतना जल्दी हो सके उतना जल्दी उठाए लिया। हाँ? वैसे बुढ़ंची से हम एकदम कचाई गए हई, जितना जल्दी उ चली जाए उतना जल्दी हम छुट्टी पाई। हरदम हमका बोलतीन रहत है बुढ़िया, कहूँ कहे हे हियाँ ना जा, कहूँ कहे हुआँ ना जा, कहूँ कहे ई ना करा, कहूँ कहे ऊ ना करा। हे काली माई, एक हफ्ता के अंदर बुढ़िया के उठाई लिया तू, तो हम तोहरे चौरा पाई के लपसी पूड़ी चढ़ाई। आही रे मोरी मैया, अरे मोरी बहिनी, कहाँ हम सोचत रहे हमार पतोहिया सुधरी गए, अब कहाँ ई तो हमरे मरे के प्रार्थना करे आए बा। ए काली माई, हमार मनसा पुराई दिया, हम पूरे गांव में लड्डू बांटब। आही रे मोरी मैया हो, अरे मोरे रमवा हो, अब का करी? हम बर्तनौ मांज ली, कपड़ौ आपन छांटि ली, खाना बनाई ली थी कि केहू से हमार पतोहिया खुश रहे। अब जवन मांगत हिन तवन हम लाए के दी थी खरीद के, चाहे जहाँ से लाए के दी। और ये हमारी ताई भगवान से प्रार्थना करती हैं काली माई से कि काली माई हम इनका उठाई लिया। अरे मोरी मैया हो मैया, आज तो हम जीते जी मरी गयन। जय जय हो काली माई। अरे मोरी माई हो, हे भगवान, हमका उठाई लिया। हमार पतोह चाहती बा, हमें नाई चाहती बा कि ये घर में रहे। हे भगवान, हम हियाँ नाई रहे चाहित, हमका उठाई लिया। अरे का भा रे माई, तैं हियाँ काहे रोवत है बैठ के? अरे भैया, तोहार मेहरारू आज गई रही काली के चौरा और काली माई से कहती रही, "हे काली माई, हमरे बूढ़ा के उठाई लिया।" अरे भैया ओ, हम काव काव नाई करी त अपने पतोह के नाई। इतना हम मानी थी इनका, तबो ये ऐसे कहती हैं। माई, तैं रोवाउ ना, तैं रोवत ही त हमार करियज फाटत। रोवाउ ना माई, हम तहका एक ठो उपाय बतावत हई, उहै कर, देख मोटकी अपने आप सही होइ जाए। कवन उपाय भैया, बतावा? सुन माई। ठीक बा? हाँ भैया, सही कहा। चला, हम यही लागे तैयार होइ गए। हाँ, चल माई, चल। मोटकी, ए मोटकी। का बा नरी फारे यहाँ? आ ई कहाँ जात है गठरी मठरी लइके? तू हो बूढ़ा। अरे मोटकी, जात हई अम्मा का सरजू जी नहुआवे अयोध्या में। उछिन्नी गाड़ू, कहिए से हम कहत हई, "ले चला हमका अयोध्या घुमाए लावा, मेला देखाए लावा," त नाय लेके गई। माई चलाए है सरजू जी नहुआवे। त जात हा त जाते ना, का खड़ा है? अरे मोटका, हम कहन बताए दी, नाहीं त हेरई लागा। नहीं जा, हम का करे हेरब? बुढ़ंचा गए हैं सरजू जी नहाए। भगवान करे सरजू मैया तुमका वहीं डुबोई दिए, वहीं लौट के आवई न दिए। हाँ? अरे मोरी माई हो, अरे बपई हो। अरे का होइगा झिनकुआ बप्पा, का होइगा? काहे के रोवत हया? अरे मोटकी, अयोध्या जी के मेलवा में अम्मा हेराय गई। बहुत हेरन, बहुत हेरन में नाय मिलिन। अरे हमार माई हो। अरे बहिनी, भगवान हमार बड़ी जल्दी सुन लिही, लेकिन तिनची का रोए दी, नहीं झिनकुआ बप्पा शंका कइ लेइहैं। अरे मोरे बूढ़ा हो, अरे हमार बूढ़ा, अरे बूढ़ा हो। ए भैया, जौन कहा था उ सही हुए, पूरा हमार माई हेराई गए। हाँ बिट्टी, सही कहा था, माई हेराई गई। अरे मोरे भौजी, अरे मोरे मैया, अरे मोर मायो, अरे हमार बिट्टी, अरे जिन रोवा बिट्टी, जिन रोवा, अब तो अम्मा चली गई, अब ना रोवा। भले उछिन्न होइ गए बुढ़ंची, अब अपने मन के जहाँ पाउब तहाँ न कौनो रुआक, न कौनो टुआक, न संझा सबेरे कोय कोय करे रहती रही बुढ़िया। रोवा ना बिट्टी, जौन होइगा रहा होइगा, आवा चला घर में। अब्बे मारा दहिजरू पुताऊ खंझाड़ी अस मुँह लइके बहरिया जाए के पारा बा। देखत ना है चूल्हा बारत है। दहिजरू पुताऊ दूध देहे है एक बोतल भर के, तबो ना पी पावत है। टे टे लगाए हैं। इनके मारा सोझे खाना ना बनाए पाई। भाई मारे बैठा रहा ना, कि मारब एक तमाचा गलवा लाल होई जाए, एका जान लिहा। हैया धरा, सबेरे जैसे उठा तैसे उठ के बैठे, एक टहल नाय करे पाई ते करे मारा। 11 बजे वाली बा, अबहीं हमार चूल्हा ही नाय बरा। अब्बे ये जने खेते से आई जइहैं, वनहू चार गारी हमका देइहैं। का बताई, हमार त गति होई जाती बा यही में। हमार बुढ़िया रही तब्बे भले रहा, कम से कम गेदहरा त सम्हारे रहती रही, हाली हाली हम कइ लियती रहन। अब पछताए कुछ मिलक हइये नाय ना, अब त जौन होए के रहा होई। लावा देखी, अलुइया हुए सब्जिया काट ली हाली से, अब अदहनवा धई दी, तब लोग पनिया खौले, तब चौरा छोड़ी। अरे मोरी माई हो, अलुइया नाई ना। अब दसा देखा बहिनी, चूल्हा बारी दिहन और आलू हइये नाई ना सब्जी बनावे के ताई। अब जाई खेते में आलू खोदे। अरे मोरी माई हो, हमार बुढ़िया रहती रही बहिनी, टोकरी टोकरी आलू खोद खोद लाए लाए धरे रहती रही। रोज संझा चली जाती रही खेते, सब्जिया, धनिया, प्याज, लहसुन कुल लइके चली आवती रही। हमें जल्दी खेते जाए के पड़ता ही नाई रहा। गजब हमार बुढ़िया चली गई। आही रे मोरी मैया, हमहिन अपने बुढ़िया के जीव का लागी रहन, तबे हमार बुढ़िया हेराई गई। मम्मी! का बा दहिजरा पुताऊ, अब का तोहर घटी गा? चुपाई मार के ही बैठा रहा और दूध पिया, जात हई हम खेते आलू खोदे, अब लइके आउब आलू। रोया ना, दूध पी ली है ही खेले। अब्बे मारा बे तमाचा, मोती मारा बा छल्ला दे। हाँ? ओ छिन्नी गाड़ू मारे है, हमरे जीव का नरक कई दे है। इनका टांगे टांगे जहाँ जाई तहाँ लइके जाई। यही बैठा रहा चुपाई मार के, अब्बे हम आवत है आलू लइके। करिया का जानी कहाँ बा। आही रे मोरी मैया रे, ई तो दहिजरा पूत गौवा गोहारी कई दे। रह जा हैया काटू, तोहर पीछिया मजबूत कई दी तब्बे जा। ले हैया काटे, ले, ले, ले। ओ छिन्नी गाड़ू, मारे यहाँ हमारे जीव का नरक कई दे है एकदम से। चुपाई मार के यहीं बैठा रहा, और दूध पिया, और खेला, अब्बे हम आवत है आलू लइके। एका भवानी माई पकड़े, ई मारे बा अत्ती कई देबा। चल हैया काटे, चल, चल तहू चल। चला हैया काटऊ, अबहीं तहार मुँह बंद होइगा तुरंत। अरे मोरी माई हो, कैसो कैसो एतनी आलू खोदी पाएन। लावा भरी ली लइके चली घरे। अब का होइगा हैया काटू? आही रे मोरी मैया, जाऊ छिन्नी गाड़े, वही अलुइया में हागी दे है। अरे मोरी माई हो, मारे बा हमरे जेरक नरक मचाए दे बा हैया काटा। हमार बुढ़िया रही, हगाई शौचाई देत रही। अब तो हमरे जीव के नरक होई जात बा। अरे हमार बूढ़ा हो। जबले बुढ़िया रही, तबले बुढ़िया के देखे जरती रहन। बुढ़िया चली गई, तब समझ में आवा। रुका रहा छिन्नी गाड़ू, पहिले तोहार मरम्मत कई दी, तब वही लागे धोवाई। भगवती का लूटू, बताए ना पाउते, चड्ढिया में हागी मारा थे। बताए दिहा, हैया काटू, बताए दिहा। का करिए तोहार पापा? पापा बड़ा, पापा से बताए दिहे। जा, उन्हें पापा से कह दिया, उन्हें धोवाई है। हाँ? जाई बहिनी, धोवाई वाई जल्दी से, तब आई आलू आलू लेके जाई। रुआऊ ना, हने ले पी ले दूधवा। जाई अलुइया लाई आई हम। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। का भाई बहिनी, के हुआ? अरे जिज्जी, चिन्हती नाई है, ललका होई। हाँ बहिनी, चिन्हन तो बतावा का भाई। तोहार बूढ़ा रही तो बढ़िया बार बार डाई किहे एकदम फिट भई रहती रही। मेकअप वेकअप कई के एकदम टन्न भई रहती रही बड़की जिज्जी। जब से तोहार बूढ़ा चली गई, तब से तो तोहार हुलिया ही बदली गई। अरे तो बहिनी का करी, घर से लइके बहिरे ले कुली टहल हमरे जिम्मे आई गई बा, तो का करी, मेकअप करी कि टहली देखी? एक तो ई हैया काटा हमरे जीव का काल बा सबसे ज्यादा, यही से हम परेशान है। अच्छा हे बड़की जिज्जी, आज हमरे नतियवा बरही हुए, चली आई सोहर गावे। और कुल घरन का चुल्हिया ओखार नेवता बा। अरे बहिनी, कहाँ हमें सोहर ओहर गावे के मौका बा? पहिले घरहिन वाला सोहर गाय ली तो सोहर गावे आउब। त जिज्जी, नेवतवा खाए तो अउबे करबू। अरे बहिनी, हमें कोयर पानी खवावत खवावत रात के 10 बज जात है, कब हम आउब नेवता खाए? एक काम करब, तोहरे बड़कऊ के पठाई दियब, जइहे खाए अइहे। ठीक बा जिज्जी, पठाई दिहू, फिर बड़कऊ के पठाई दिहू। हमका छुट्टी बा? हमका जिंदगी में ना छुट्टी मिले यह घर के टहली से। हमरे जीव का नरक बाटे एकदम, एकदम उबियाई गए हैं हम। यह देखा, का जानी के मरी गा, फोनवा कई दिहिस यही लागे। अरे मोरी भैया, बड़की जिज्जी तो एकदम दशा बिगड़ गई बा बहिनी, जब से इनके बूढ़ा चली गई। अरे रह जा, मरी ना जाए, एकदम के या बजाए डारत बा, उठावत हई। का जानी के का खटिया निखर जाती बाटे। बोला, के हुआ? अरे बहिनी, तुआर माई हुई। अरे मोरी माई रे, हमार माई रही, हम काव काव कह दिहे। का वा हो ललका जिज्जी, अकेले अकेले मजा लाई लेती है। अरे अबे देख दखिनाही, तहू मजा ले। हाँ अम्मा, बुआ लो, चीन्ह नाय पायन है। अरे बहिनी, हम कहन तोहरे भतीजवा का आज बर्थडे हुए, चली आयु। आई बर्थडे ना सड्डे, देखा था वैसे हमरे जीव का नरक भा बाटे टहली के मारा, एक मिनट का मौका नाई ना, कहाँ आए पाउब। अरे बहिनी, तिनची मौका निखार के चली आयु 1 घंटा की ताई। यहाँ हमें सांस लिया के मौका नाई ना, तू कहत यहाँ 1 घंटा ताई चली आयु। जब से बुढ़िया चली गई तब से हमरे जीव का नरक होई गवा। देखती है ललका जिज्जी, जबले बूढ़ा रही बेचारा, उनके जीव के मारे रही नरक कई दे रही। अब ना है तब पता चलत ही बा। यही कहत है दखिनाही, जैसे कहे रही वैसे भोगै। अरे मोरे राम हो, जब से हमार बूढ़ा चली गई, तब से हमें एक्को दिन आराम ना मिला बाय। बतावा, ये तनी नीक हमार बूढ़ा रही, बर्तनो मांज देत रहिन कहियो कहियो, खानो बनाई लेत रहिन कब्भो कब्भो, हम अपन कपड़ा कहियो ना हमसे छटावती रही। अरे राम हो, एक दाई जवन चीज मांग लेत रहन, तुरंत लाग दे दियत रहिन, चाहे जहाँ से लाग दिए। तब हम अपने बुढ़िया केतना सतावती रहन। आज हमार बूढ़ा होतिन त केतना नीक रहा। अम्मा आई गई ना, आई गई ना, अम्मा आई गई। अरे मोरी माई हो, ई तो हमार बूढ़ा हुए। अरे हमार बूढ़ा हो। अरे अम्मा, हमका माफ कई दिया। अरे अम्मा, हमका छोड़ के कहाँ चली गई रही हो? अरे अम्मा, हमसे बहुत बड़ी गलती हो गई। अरे अम्मा, अब आज के बाद हमका छोड़ के कहूँ जायो ना। अब का रोवती हा मोटका? तब तो कहत रही हो कि हे काली माई, हमरे बूढ़ा के उठाई लिया, तो का करे रोवती हा हमरे माई के नाई तू? इतनी नीक हमार अम्मा हई, हमरे अम्मा कुछ कहा ना। ए अम्मा, हमें माफ किहू कि नाय? अब तुमसे एक काम न कराउब अम्मा, सारा काम हम करब, और तोहार सेवा करब। बस तू खाली घरे रहू, ननका ने खिलायू। चला मोटका, माफ किहन, अब उठा, जब्बे जागी तब्बे सबेरा।